सूट सलवार रजऊ, साड़ी चुभेले कमरिया में, लेला मेकसी मजा दी गरमिया में, ले। ए मेक्सी क माई, मेक्सी जिन मंगावा, मेक्सी पहिन के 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 देखाइबू? भतार हइये ना, मेक्सी पहिने जात हइन। अम्मा कब से धान पीटत हइन, अब आज चार गारी सुनबू। का चाहत हो, आइ करेजा नोचे? खाना बनाए भए, माज भए, खाए लीन एक थरिया डेरसिन की नहीं त ना कहीं चली जाई बुढ़िया के पानी ओनी लेके। तो तू कहा करत हो, तोहईं चली गई होतू। तो का भीतरा तू ही आए को बनाए भूजे होतू? अरे तब छोट हऊ तो बनाई दू, बड़ा का बोलते। हाँ, तो तू बड़ी हऊ, छोटला खोल के बैठी हऊ, मैक्सी पहिन के देखावे जात हऊ। ससुर भसुर के कम हम कुछ तो लाज कर लेवा करा। जे करे शरम ओकर फूटे करम। हाँ, ना लाज शरम बाटे, ऐसे उठाए ला लूगा और ऐसे घूमा, घूम घूम खोल के देखावा। अरे नाही, उ त ना होई। उ त ना होई। अब कावन लाज है, जब कहा तो लाज शरम ना हो, कुछ ना हो। चुप रह, चुप रह। रील्स बनवत रहे, रील्स। रील्स बनाए के दुनिया कमाए के उखाड़े बा, तू ही उखाड़ के झंडा गाड़ दहू। ठीक बा, चला इज्जत से धान पीटे, ना इतना बूढ़ा अइहें तोहार झोटिया उपार के दुइ चार केहुना तोहरे चुतरा पीट देइहें। करे रे। हट, हमार बड़ा देह मुड़ है, हथवा बहुत दर्द। लघु नाटक करे, लघु नाटक करे। हम जात है दवाई आने, दवाई लेके आई तब पीटब, तब चलते पीट। चलत है बुढ़िया से कह देब, आज तोहार खैरो ना बकी। आई हो दादा, अब तऊ एक में तेरह लकड़ी लगाई देई बुढ़िया से। लागी अब बुढ़िया हमरे ऊपर बरसे। अब हम का करी? चली जाई, बूढ़ा से पहिले ही कहि देबे हम, हाँ, कि हमार तबीयत खराब बा। बिहार में खोलब रंगदारी के एजेंसी, यूपी में देहब हथियारी लाइसेंसी। ई त सरवा हमरे न बकरिया कुल कुटकी धइल है, का बताई। ई ससुरी के पता न कहिया बच्चा उच्चा देई, जब से चरावत है। हाँ, जोहड़ दे, दूसरा, हट। ससुर नहीं ते कौनो न काम के सरवा, का बताई। अरे राम रे। लेकिन ई हो, बकरी पाले है सरवा, 6 महीना में घाप से दुई बच्चा देत हिन, आराम से बेच के लाल हो जाइत है। का अरे हमरे राम रे, लागत बा धनवा पीटत हइन का मोरे अम्मा, अम्मा। अरे हे भौजी, हे, हे भौजी, यहाँ सुना, सुना, बैठा, बैठा। का भा हो? बैठा, बैठा। का देवर बबुआ, का बुलाया है? अरे भौजी, का बताई ना? हलबल बलबल। अरे जब दहिजरा के नाती जब I love you ना बोले आवत त ई का हलबल बलबल का करथे है? I love you थोड़ी कहत रहे, हम कहे हलबल के फूल हऊ, पागल। अच्छा, ई हलबल के फूल हऊ? हाँ, ई कहत रहे ना। हाँ, बोला। का बात है, जब से भैया आए ठंडिया में एकदम गदरान चली जात हऊ।